का रे, कहत ही पनिया पिए कुछ लाया है? हाँ भैया, लाए ही। का लाया? गिलास। मुखिया जी, ये पक्का ना होइए, पहली बात। काहे चटकीला? कुल नेवता दे बाटे, हमका नेवता ही ना दे बाटे। अरे हेमो सुना भैया, जानता है हम मुखिया जी जान के इनका नेवता ना दे। काहे ना दे हम जान के? अरे बतिया सुनबे, ऐठा तहा। ये वही दिन पंचायत में कह रही हम खाब तो पनीर खाब। हाँ। अरे हम पनीर बनवावत, मैंने बनवावत है आलू बैंगन कोहड़ा सब्जी, ये इनके कहाँ खवाए भैया? अरे यार भैया, ई बिना तोका कहे काला लगाए दा टेंट, तबे तक तोहार पहुँचा ना टेंट। अब हलवाई आई जी तो नौक चाहे चूल्हा टेंट पेंट। हाँ, लदत है। अरे यार, अबे लदत है तो कै बजे पहुँचौबे भाई? अरे यार, जल्दी करा यार, ना पहले बता देते हम कतौ अंते से बुक कैले होइत। हाँ भाई, पता लागे हलवाई आवत है, उनका सामान न देब तो 4 बजे सब खाए वाले पहुँच जिहें तो उन्हों कहिए तो यार प्रोग्राम है ना यार, लेट आई यार, न्योता दे यार 4 बजे का है। अरे भाई, कैसो जौन लदा होए, उहे इतने भेजवाए दा, फिर ओकरे बाद दोबारा भेजवाए दा, दुई चक्कर मरवाए ले। हाँ, दुई चक्कर के भाड़ा वाड़ा ना देबे, ठीक है ना? जल्दी लेके आवा। यार, दिमाग कैसन खराब है, ऊपर से तू और। अबे हलवाई नहीं है, हलवाई का पता नहीं है। चला ठीक है, रखा, जल्दी भेजा यार। कहो भाई करा, तोहार दिमाग खराब है कि हमार? तोहार, हमार नहीं। अरे यार, का हमार दिमाग खराब है, बता, बता। यार, तू कैसे गाँव सबका नेवता देहे है, ई बतावा, एको मनई आए ना अबे तक। ससुर के नाती सबेरवा फाट पड़िहैं तोरे खिया। अरे सबेरवा के बात नाहीं, नहीं बतावत है, 11 बज गए। आज जौन अटे प्याज उयाज निकोल है ना। जौन हलवइया कहे बाटू, वो का करिए, वो खाए अइहैं फिर, जब गाँव वाले प्याज निकोलिहैं तो। अच्छा, हम भुलाए के रहे यार। भुलाए के रहू, अब ऐसे भुलाए जाबू ना। कहत ही? हाँ। ऊ चूल्हो उल्हो चला जाता, ले आ लेते यार, अबे टेंट वाला लादत है यार, कहत है अबे टाइम लागे। अब हलवाई आ जइहैं, डंडा कइ देंगे। हम ना जाब, बता, बता, इहे सब करे बिना तोका पैसा दी नहीं एडवांस में। जैसे पैसो दे बाटे, वैसे उन्हों पहुँचौतो हाँ समनवो थोड़ थोड़। अभी नौटंकी ना गए, उनका कह दे आप बुक तो बुक जैसे लेके आवता वैसे लेके लौट जाए, ठीक है? पल्ली तन के खाना पीना बनवाए ले, मनई खवाए दे बैठा के। बता, बता। ससुर के नाती लेके लौट जाए, का मुँह न बनौबू खनवा? सही कहा था। ये तनिक जौन आटे, एगे डेगे जौन आटे गर्ज पड़त बस, और कोनो जरूरत ना बा उनका हलवाई, टेंट पेंट वाले का। हाँ, बिना टेंटन के भाई चला जा भाई, कह दी चार भगोला मांग लो, जाबू ना मांगे गाँव में, तब तो कहू हमरा शर्म लागत क्या है साले। 3 दिन हो गया, अबे तो आए उतरा ना आई बस। का उतरे जौन आटे? एक सेट ये बचे है, और तो सब तोरे घर में रखा बाटे। जात है तो एक जनी जौन तोरे माई बाटी, झाड़ू ले खेदत यहाँ, हिलाई ना दे। का कहे रे? का कहे? का कहे बता? भौजी जौन बाटी। हाँ, तो सही से ना कह सकतू? साले हमरे माई, तोहरे माई एक्के हैं, ठीक है ना? अरे हम अपने माई ना के तोहरे मेहरारू कहत है। हाँ, तो मांग ना सकते, बहरवा से मांग ले ना। अरे हाँ, खड़े हो देत हैं दुआरे। खड़ा हो। जौन कुकरम कइ के आए, हमरे दुआरे आए ना। साले नहीं, कैसे सहेजे अरे सबका, जौन अबे तक आए नहीं। अरे हम थोड़ी सहेजे, ई केहू का बतावता। ई तई तोका समझे हमके सीनियर है, नेवता सबका ढंग से दे देबे और सब समय से आई जाइए। और जौन आटे अगर हम कहो इतना अबे तक तोहरे दुआरे ने मनई खड़ा हो जगह ना रह गया। अबे आवे के कौन जरूरतिया बा? अइहे भाई 4 बजे मनई भीड़ देखे फिर। पहले खाना के व्यवस्था सब हो गया है? हाँ, सब सब्जी वब्जी हम कल खरीद के ले आइली ने। हाँ, तो चला ठीक है। लेकिन आदमी अइहे ना, तो तनिक कम बोले, ना साले जौन सऊ रहता है ना, केहू खड़ा नहीं है दुआर। ए भाई, हम तो चाहते ही आज के दिन हमरे दुआरवा खड़ा ही ना हो केहू, जौन खनवा 500 मनई बनता है, सब मनई खवा के निपटा दी फुर्सत। अरे नहीं, ये सहूर है, ये सहूर है, यही बिना सब लेट होता है। साले, ये सहूर रहे ना, तो तू पक्को ना होबू फिर, चाहे बैठकी करबू, चाहे जौन। अरे, तब हम ना जान, मुखिया जी कहे रहे, जौन जौन जैसे जैसे कहे रहे, वैसे वैसे कह देत ही। मुखिया जी के संदेशवा देहा कि नहीं? हाँ, मुखिया जी के लगे गए रहे, हम कहे, "चला, बता दे, नहीं दाली में नून तेज हो या सब्जी में फेंक आड़े, तो जो ना ठिकाए ना।" अरे, वो वैसो ना खातन, तनी तुनी खाबे करथिन, बुढ़ाई दांत, वो काफी निकली। और सुना, हम कहे, खस्ता एकदम टाइट रहे, जना उनके दांतों गिर। मारब सारे भाई दुई तमाचा। जौन बनवाओ, जौने खाए ला रहा है, हम तू उहे खनवा खाब, हम तू स्पेशल ना खाब दूसर। चला ठीक है। चला ठीक है, जा देखा फटाफट। हलवाई आयो नहीं, उनका सब्जी उब्जी दे। बतावा ले, इनके सब एक चक्कर में रहा, तुम्हारा बेइज्जती करा देंगे। गाड़ी पंचर कइ दे यहाँ। कहे थोड़े लाद दे होतन, जान तो एक चक्कर और मार लेतन, तब तो नहीं भाड़ा बचावत हैं। देखी सामान हम ढोई। अरे मुखिया जी, आओ, प्रणाम, प्रणाम। प्रणाम। का हो, का हाल है? तू सबे टीम टांगड़ा तो है, समझ में नहीं आवत। अरे बैठा मुखिया जी, का बताई, टेंट वाला गाड़ी लादे रहन, ओकर रस्तों में पंचर होइ गई, पूरा सामान लाद के आवत रहन। कैसे कैसे टेंट वाले यहाँ राजू, हैं? सामान ही उनका ना पहुँच पाए तो फिर काम कैसे होए? कहत ही मुखिया जी। हाँ। तनिक ये अलुइया निकोलता का? हम यहाँ आलू छीले आए हैं यार, कैसे कैसे आदमी है तू से? अरे का बताई मुखिया जी। अरे बतावा। हलवाई बुक के रहे। हाँ। हलवइया आवत रहन। तो? अरे ओकरे रिश्तेदारी में केहू खतम हो गयो, कहता भैया हम आने पाउब, हम जाते हुआ। अरे यार, का बताई हम तो कैसे का? ए! एकदम जान लिया। चोन्हरवा। हाँ भैया। अरे मुखिया जी यहाँ पानी पिए के लाओ। ई का हो? हाँ। ई बताओ यार, जवार तो केहू देखात ओखात नाई ना, टेंट ओंट कुछ लाग ना है, मतलब गड़िया ही ना यार, तो गड़िया पंचर हो गया, देखा चूल्हा कराही, हम कहे जाई रस्तों से लेके चलाई। यार मरबे तुसे जान ले, नाक कटाई डलबे यार। अरे कुछ ना मुखिया जी, सब होए, का करी जी, सब अर्थव्यवस्था होई गई ना। का रे, कहत ही पनिया पिए कुछ लाया है? हाँ भैया, लाए। का लाया? गिलास। कुछ ना, गिलास ना हम कहत ही। अरे कुछ मर मीठा खाए वाला। ई सब ना लाई भैया, अपने उहे चटकहा गुड़ रखा बाटे। अब जेका खाए के पानी पिए के होए पिए, नहीं भाड़ में जा। कुछ ना, ऐसे बोलबू ना तो केहू अउबो न करी दुआरवा बही। मार सब अवइन जाता, बतावा, 1 बज गए, अबे तक केहू आए नहीं, कब का होए का नहीं। हमरे दुल्हनी के केतना तेज भूख लाग बाटे। हाँ, तो बनाई खवाए दे हो तू ना फिर। अरे तो जब ई सब ना करे खोज तो बनाई कबे तक खवाए दे थप्पो ये रोटी। ये काम करा। अरे मुखिया जी नमस्ते। नमस्ते, तोका बहिन देखाबे करब हम ना, अबे तक तो देखाने ना। एक काम करा, हलवाई नहीं जाओ तो तुहिन बनाई जाओ यार कुछ ना कुछ। लेकिन ये कहाँ उतारिहैं का? इनका कहत है कब से उतार दा, तब तो पहने आ जाना हुआ। अरे का हम कहत है दूर कइ दे यार, ये मार एकदम जान ले अछूत है यार। अछूत ना है मुखिया जी, अब हेमू सुना भैया, हेमू आओ तनिक समझावे दो मुखिया जी। अरे मुखिया जी जिन छोया, 3 दिन से कपड़ा ना बदला, नहाए रहो तू। अरे हाँ बता बता, कैसे नहाए ले? कच्छा एक ठे बा, वो फाट बा। अब सुना मुखिया जी, आज है हमरे दुआरे प्रोग्राम। हाँ। और 4-10 ठे मनई आई हैं। हाँ, हाँ। अगर ई सब ना पहने रहम ना तो कैसे जानिए के का बियाह भाई। अब इस पे रहे। मतलब तू अबे ऐसा काम करे हो, पूर्णांक लेवैया। जितना दिमागवा रहे उतने बोलिए। अरे ये कहा कि हम जौन आटे तो हाँ, यहाँ पंचायत में राजी होई के खवाए पियाए सब इधर उधर कराई देबे। एक एक पंच आ जइहैं ना कि उनके खिया जान ला पंचायती में तो कदापि नहीं, जान ला ई सब सिस्टम ही नहीं हो पावा, सीधा गांव से बाहर, समाज से बाहर। अब देखा मुखिया जी, जौन गलती भई हमसे, ओका सबके माफ करत जा। जौन हमरे 16-32 आना बाटे, वही सब मिलाए जुआए तोहका सबके खवाए पियाए देत है, हमहू करा पक्का। काहे जौन है फलाने काका खिया बियाह पड़ा बा, अब उनके खिया बारात आ जाए, यही जान ले उनके खिया 52 रकम का मिठाई, तरह तरह खाना, अब पूड़ी कचौड़ी ई सब बने ना। एक टाइम सोचत है आजे खवाए पक्का हो जाए, जना हमहू जाई ठास के पेली बढ़िया अंग्रियात आई। हाँ भाई, आता है। अंग्रियात तो अउबे करबे। निमरू ना कह रहे का अबे तक ना आया? हम तो गौनम के नेवतो ना दी। ओए, देखो हो कमन, ओए, तुसे बैठकी करता है राजू, हैं? पंचायत का मतलब है यार, पूरा जौन आटे गाँव जवार नेवता ही के रहन है, हैं? अरे, जब दो चार जने हमका मिलेन, हम तो कह दिन हम जानते रहे पूरा गाँव में नेवते होंगे। तब तो आदमी वे नहीं आवत हाँ। ई बता ना पाऊ पहले हमके कि बे, हम नेवता केहू ना दी नहीं भैया, तू ही दा नेवता। पहले ई बताओ मुखिया जी, हम कहे भैया हो, जेका समझा, जैसे समझा, अपने मन से सबका नेउत देहा। सबसे बड़ी गलती ये का के यहाँ पता है? का? हमरे ससुरारी के मनई के ना नेउते हाँ हो। ससुर के नाती कौन ससुरार रे? अरे जहाँ मेहररुआ है बा, उ बेचारी मुँह काढ़े बैठी है, बतावत है, गाँव देश, परिवार परिवार बहुत हो गया, हमार भैया भौजाई और बाप महतारी कुछ न भएन। अरे पागल हो, हम कहत हई बिटिया के बैठकी खाए बाप आए। यहाँ एकदम बैले खाई। बैले है मुखिया जी। मुखिया जी, ये पक्का न होइए पहली बात। काहे चटकीला? कुल नेवता दे बाटे, हमका नेवता ही ना दे बाटेन। अरे तोरे बुढ़ऊ कहे नहीं हम। अरे हेमू सुना भैया, जानता है, हम मुखिया जी जान के इनका नेवता ना दे। काहे ना देहा जान के? अरे तोहार पट्टीदार है, वो न खाइए त पक्का ही ना होबे। अरे बतिया सुनबे, ऐंठा तहा। ये वजह पंचायत में कह रही हम खाब तो पनीर खाब। हाँ। अरे हम पनीर बनवावत, मैंने बनवावत है आलू बैंगन कोहड़ा सब्जी, ये इनके कहाँ खवाए भैया? वो तो देख रहन है। अरे मुखिया जी, हम देहे बाटे इनके बुढ़ऊ सहेजे ही। बुढ़ऊ हमसे अलग बाटेन, ठीक बा? अब देखा मुखिया जी, ई इनके अलग नौटंकी शुरू। हमका पक्का हो देवइया है कि ना, ये सब इनसे सबसे पूछा। गाँव के उ घरे के मुखिया बुढ़ऊ है इनके, इनका बुढ़ऊ नेवता दे उठे जान ला, सबका नेवता दे उठे। ए, हम जात हई निमरुआ का और दो तीन लौंडा लिया के आओ, जल्दी बने खाना, नहीं तो हाँ, हाँ, ये बकवासे कर पाइए तू। जा, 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 जल्दी जा। लिया के आवा भैया, कहीं मेहरारू भूख लाग बे, सुसुक सुसुक के रोवत जाए भूखे। हाँ, लिया के आवत है। नहीं, समोसा वमोसा मंगाए जाए यार। देख, अपने मेहरारू बिना समोसा मंगावत बाटे, हमरे बिना पनीर तनिक ना मंगाए पाया है। अरे लाई दे भैया पनीर तोहरे बिना। हाँ ना, लाई ले मटरिया जाके निकोला। हाँ, उते मन का मढ़ाई दे, कना सोचे कि बैठे तनी के। का बैठाई बतावत या, हलवाई वाई आन नाई बाटन, काम करा फटाफट। अरे आ गए भैया, लावा जौन आटे 551 चढ़ावा चूल्हा पे। 551? हाँ, कलसा। कौने खुशी में भैया? अरे भैया, तबे तो खनो बने, कलसा पहले चढ़ावा जात है। हियाँ आवा नाई मुखिया जी। प्रधान नहीं, हम तो जौन है, यही बतावा कि 551 एसी लई लेबे, तो ई कहाँ रहे, कहाँ जाए? अरे अपने मड़ही में रहे, अपने दुआरे रहे। अरे वाजिब चढ़वा, 51 रुपया चढ़वा ले, काम करा यार, तू तो खाबे अबहीं। हाँ, ये चीजिया मऊ कहे जात रहे, 551 चढ़ाओ, हमरे खिए दुआरे पानी न पिए न खाइए। 500 रुपया हमारा कहा फर्ज है, जौन इनके मन का तौन चढ़ावे। हाँ, हाँ, तो हमरे लगे जौन आटे 11 रुपया बा, उहे चढ़ाई देते। खस्ता उस्ता बने कि तंदूरी है? अरे ज्यादा लंबा लंबा मुँह न बाबा, एमा केवल जौन आटे पूड़ी अकेल बा, बस खस्ता ना बा, मटर निकोला बा। ए भैया, सब चीज करा यार, प्रोग्राम लेट होता है। इतना कंजूस बने, हमका तो देखबे ना भाई। बैगनवा उगनवा तोहार कहाँ है हो, जौन बनवावे के कहत रहे? अबे आए ना का सब्जी? आए बाटे यार, सब मड़हवा में फैलाए बाटे। तनी तू जाए के चेक कइला, किरान सिरान बैगन न लाए हो, नहीं खवाए दी, हमरे पूरा पंचायतिया के नाश होइ जाए सब। हाँ, जा तू देख के आई। हाँ, वैसे एक मेहरारू जिन देखे लागे। हाँ, हम खुदे देख ले सड़ा है कि नहीं। मुखिया जी, एक काम करा। का? तू खाली ना बैठा, आए हमरे दुआरे कुछ कामे करा। कौन काम हम करब यार? अरे, लैले जौन आटा लुइये उबाल के निकोलते ना। सब चलो जा, अब हम बता देता है, हम यहाँ ये आलू वालू ना निकोलब पिकोलब, समझता ही नहीं। अच्छा, चला ठीक है मुखिया, नाराज ना हुआ। हमारा हिसाब से काम होए के चाहिए, हुआँ 30 बाई 15 का टेंट लागे के चाहिए। देखा था मुखिया जी, हमरे भैया कितना लापरवाह हैं, कोई खुदे ना जान चाहता कि जौन आटा हम गाँव देश में पक्का होई। हाँ। जानता है, वो टेंट उंट करबे ना। ए, निमरुआ रे आन कि नाहीं? अरे आए बाटन, इन देखा था बैगनवा सड़ा है कि नहीं? निमरुआ? आ गया, काल आया, धनिया सब चुराई गया है। धनिया देखे गया कि इनका मेहरारू देखे गए बाटू 1 घंटा से? हाँ यार, हम, ए निमरू निकल जावा, नहीं जान ले बच्चा भाई, फिर ठिकाए ना इनका मुखिया। जब हियाँ खाना पीना में भेज जाए, का करे मड़हवा में घुसा दू घर में? ए निमरू, आ गए। तनी हियाँ आ बताओ। का बैगन में इतना बड़ा बड़ा छेद भय बाटे? अच्छा, अच्छा, यही बतावा, ये का मेहरारुआ देखम ठीक ठाक किया है? देखाउबे ना आवे, मुँह ना ढाक ले जाई। का, का इतनी देर से? ऐसे ना देखाई दे, मुँह देखाई में लागे 51,000 रुपया तो घूंघट उठे। देखा, देखा कोई 51 दे जाया। निमित्त कम करा फटाफट भैया, और हम बुला के लाओ तो। फ्री में देखवा देब सबका मुँह भाई, पंचायती के सामने दोनों जने बैठवावा जाए, मुँह ना खोलवाए के ना। चला, तू तो चाहते है कुछ कमाए ना पाई। टेंट वाला आया भैया, ये चूल्हवा। अरे, लाहौरी टेंट हाउस चले आए।